हेलो, कहाँ है भैया? तो आओ, आज थोड़ा ये खेतवा वेतवा बाँट लीन जाए। हाँ, ठीक है, जल्दी आओ। भैया बुलाए रहे फोन कइके, पता ना कानी कहाँ चला गए। ए, वाह, भैया आवत है। ओ भैया, आओ। हाँ भैया, आप बुलाए रहो हमें? हाँ भैया, बुलाए रहन कि जौन खेतवा चला आज बाँट लीन जाए। देखो भैया, वो आपन पारिवारिक मैटर है, बाद में समझ लिया जी अपने दुइ जने। परवाह ना भैया, देखा ऐसा है, हम यहाँ घामे सीती जौन है मरी थी, तो मेहरारू लेके परदेस में अपने रहत हैं, और ये काम होइ ना पाए। देखो भैया, वो आपो जाना जात बा कि आगे वाला हमारा है, पीछे वाला तहारा है। चला, चाहे जवन तू ले जा, हम पर ईमानदारी हम सब पे करबे, लेकिन ओका आज बाँट ले, चाहे इसे बाँट लिया बस। नाही बड़कऊ, आगे वाला हमरे रहे। तू बोलेउ ना, जब से तू आए हो ना घर में, तब से साला दाकच्चे मची है। देखो भैया, हमरे मेहरारू कुछ बोलो ना, हमारे मेहरारू पीछे जात बा, लेकिन वो आगे वाला हमारा है, तो पीछे बीच में ना बोले हैं। हाँ, ना बोले। कोई तरीका ना है मेहरारू को, जब हम तुम दोनों भाई भाई बात करती, बीच में ना बोले हैं। लेकिन नए नए आए हैं, गाँव सर पे चढ़ाए ले यार तू इनका। गाँव के सब लोग जानत है कि आगे वाला हमारा है, पीछे वाला तहारा है। सर, क्यों कमाए खवाए थे गाँव वाले, हाँ? मुखिया जी, मुखिया जी पंचायत में का कह रहे आपसे? मुखिया जी, मुखिया जी, मुखिया जी कौन लड़ाऊ हुए मुखिया जी? आज फैसला होई के रहे बस। तो आगे वाला हमार रहे, मुखिया जी के कहने के अनुसार आगे वाला हमारा, पीछे वाला तहार बा। ना, पीछे वाला ही है, कोनो दिक्कत ना, लेकिन को बाँटा है। तो ठीक बा, चलो बाँटे आज। भैया, अगर आगे वाले खेत लेबा अगर, तो हमका रास्ता देक पड़े, काहे तोहार ज्यादा है, हमार कम लागत है। हम भैया रास्ता वास्ता न दे पाउब, चाहे आगे हुए चाहे पीछे। ना, यस काम न चले भैया, बता दे पहले। ये हम आगे पीछे ना देबो, मुखिया जी जौन कह के गए हैं। मुखिया जी जौन कमाए खवाए नहीं हमका, मुखिया जी है, मुखिया जी कहा था, मुखिया जी कहूँ लड़ाऊ हुए? मुखिया जी का बुलाए लियो। तो बुलाए लिया। वाला है, तार पीछे वाला नहीं, रास्ता ना दिया। नहीं, रास्ता दिए भाई, हमारे गाड़ी घोड़ा तो कहीं जाए, हम कैसे अपन लेके आओ, खाद छिड़ते हैं। उससे हमें मतलब ना है ना। फालतू चिल्लाओ हमसे बस। हम और ना चिल्लाओ, हाँ। मुखिया जी का बुलाए लियो। मुखिया जी, मुखिया जी बड़का लड़ाऊ भाई, मुखिया जी बुलाए लिया जौन है। हम दिया हम। साले बोल मत, मार दो दिन चप्पल थुकब्बे हम, हरामखोर। बस भैया, अब हम बड़ा हो गए, बोले ना, ना, हाथ उठ गए हमारो। हाथ ना, काव करबा हाथ उठाई तू यार? हाँ, मुखिया जी का बुला लियो। हट, हट, हट। हाथ उठ सकते भैया। ले हरामखोर कानी कहाँ के। बोले हो ना। बड़का हुआ तीरंदाज भाई ससुर। जिंदगी में साले परदेस कमाना जौन है, काव किया घर में तू आज तक का? मतलब ना है। ना केहू शादी किया, ना केहू ब्याह किया, मेहरारू लेके ठीक बुझे छिनार मेहरारू ले आया, लेके जा तू हमारा परदेस रहा तू। उससे हमें मतलब ना है ना, जमीन के मैटर है। तो बुला लिया मुखिया जी का। तो बुलाओ, बुलाओ मुखिया जी का। मुखिया जी का बुलाओ तू। बड़ा मुखिया जी, मुखिया जी भाई है। हमारा आगे वाला है तो आगे वाला रहे। नहीं, रास्ता हमका चाहिए बस। रास्ता ना दे, रास्ता से मतलब नहीं, चाहिए क्या? मर्डर हुई है साले ही में। हाँ, मुखिया जी बुला ले, उन्हें मारिन डार, मारिन डार का जी, बताई पहले। तुम्हारे मुखिया जी मारा। बुला ले, उन्हें निर्णय करिए। हमरे वाइफ का कुछ कहो ना। तोरे वाइफ नहीं तो आए हिन, कुल गोड़ न आए हिन, जब से नहीं घर में आए हिन। हाँ, ठीक है, बुला लो। हाँ, ये नहीं गोड़े हिन, नहीं। मुखिया जी का बुला लो, हम ना जाए। नाही बड़कऊ, आगे वाला हमरे रहे। तू बीच में ना बोला बस। तू जे छोट हो, छोट तरीके रहा बस। हमार दोनों भाई मैटर है, हम दोनों समझा लेबे, समझ लेबे कैसे कैसे करे का है, लेकिन तू बीच में ना बोला बस। समझ सीधी बात। बुला लो, फाइनल कर। हाँ, बुला लिया मुखिया जी का। हाँ, मुखिया जी का बुला लियो, आज ये सब निर्णय होई। बुलाओ, बुलाओ मुखिया जी का, बुलाओ। मुखिया जी, राम राम। राम राम भैया, खुश रहो, खुश रहो। का बात है भैया, सुबह मुखिया जी। दतूनो मंजन नहीं करे हैं। मुखिया जी, काव करी, ये डेली भाई भाई चक्कर में झगड़ा होत है। कच्चा कच्चा सारा दिन भर लाग रहा, करकसा कहूँ दूर जात ना है। का भवा? बात ई है कि जैसे आगे वाला ये खेत हमरे छोटे भाई लेहे है, तो एमा से हमका रास्ता चाहिए भाई। हाँ, हाँ, समझे थे। ठीक है, जब पीछे हमका दे, तो रास्ता चाहिए, हम अपन गाड़ी घोड़ा खाद वाद डालना, बताओ कैसे लेके होबे, केरे खेत में हलाई देबे हम। मामला ये बझा है। अरे यार, एकरे पहलो तो फिर लड़ाई झगड़ा करे रहो, बंटवारा सटवारा भवा। भैया, का करी, एक ठी मेहरारू आए गया मुखिया जी घर मा, उहे जौन है घर मा कलसा लगाए है जानिए, बाकी कोनो मैटर आहे ना है। अच्छा। हमरे भाई में कोनो दिक्कत ना, लेकिन उहे खोज पे लगावत है, उहे दुष्टी है। अरे, एकरे पहलो बंटवारा भवा रहा तो ई तोहार रहा, ई उनके रहा। नहीं तो रास्ता वाला मैटर। रास्ता वाला मामला हो गया है। अच्छा, अच्छा। हाँ। तो का कहा थे मैं भैया? कहते रास्ता ना देबे हम। काहे? उनके मेहरारू कहते रास्ता ना देबे हम, ज्यादा आए हैं पता नहीं कहाँ से एमए बीए पढ़ के। देखो भैया, बात एमा ई बा, इनके में जब रास्ता ना ना तो तुम्हें रास्ता दिए के पड़े। नहीं मुखिया जी, हम रास्ता ना दे। बीच में ना बोलो। मुखिया जी, आपकी बात सही बा, लेकिन हमारा आगे वाला रहा है, आपे कह रहे हो, पीछे वाला इनके। चलो, हम दोबारा फिर कही थे ना, अब इनके आगे वाला होइगा तो और पीछे वाला होइगा। अरे यार, केहू बतियो मनबा जौन है, गाँव सरपंच के बात न मनबा? ना, हम बात ना मनबा, जौन बा वो सही है। अरे यार, रास्ता न देबो तो तू दुनिया में न रहबो, गाँव घर में न रहबो। रास्ता तुम्हें देक पड़े, नहीं तो अगला आदमी कैसे ट्रैक्टर ले जाए, बेरन लागे, खेत जोताए। अरे मान लो, कब्बो कदार जिंदगी में घर दुआर बनवाए तो रास्ता तो रहबे करी ना। हाँ, वो बात सही है मुखिया। अरे मुखिया जी, का जाना है गाँव समाज, जिंदगी गए परदेस कमाने, कबो सोचिन हमरे बारे में, हम कैसे कैसे यहाँ नेवता हकारी सब पूरा एडजस्ट करते ही। शहर के बाद शहर में चलत है, वहाँ गली गली में रोड बनी रहत है। अब हुआँ ये केहू ना कहत, "भैया, ये हमार जमीन है, ये हमार जमीन है, हम तुम्हें आवे ना देबे।" मुखिया जी, हम रास्ता ना दे पउबे। तुम्हें रास्ता देक पड़े, तोहार बड़ा भाई है। चाहे जौन हो जाए मुखिया जी, हम रास्ता ना दिया। अब तुका पटक के मारा, काहे ना रे? रास्ता काहे ना देबो? नहीं मुखिया जी, हम रास्ता ना देबे। पहले यार, पहले इनका हटाओ। जाओ आरी, तू जाओ। और तू चुपचाप रास्ता इनका दियो, तोहार बड़ा भाई हुए। हम रास्ता ना देबो मुखिया जी। मुखिया जी अगर रास्ता न दइहें, तो चलती है बे कहियो रिपोर्ट, और गाँव जब चार लट पे ना, तो अपने आप औकात मालूम हो जाए, शहर का होत है, गाँव का होत है। का हो, का हुआ, का झगड़ा वगड़ा करते हो तोरे सब? अरे भैया, कौन झगड़ा ना, ना, बस रास्ता वाली बात यह है कि हमका रास्ता चाहिए, खेते में आवे इतना ही रास्ता ना देते, बस ये बात यह है। रास्ता ना देते? ना देते। का राजन भाई, का हुआ? यार, रास्ता ना देबो, तार बड़ा भाई हुआ तो बताओ काम कैसे चले? उन्होंने तो बोए जोतल बाटे। उनका प्यार से समझाओ, रास्ता वास्ता दे दो, ठीक है? अभी बहुत दिक्कत हो गई, जाओ बात करो। ठीक है मुखिया जी, हम रास्ता दे देब इनका। चलो ठीक है, रास्ता दे दियो, और बाद में फिर लड़ाई झगड़ा ना करियो। हाँ ठीक है मुखिया जी। ठीक? ठीक है मुखिया जी। हाँ। नमस्ते मुखिया जी। ठीक भैया, ठीक। नमस्ते मुखिया। प्रणाम। ठीक, ठीक, प्रणाम भैया। रास्ता भैया नप गया है, अब अपन बिहान ओका अपन जैसे मर्जी अपन देख लिया कि हम अपन खोद खाद के अपन सही कर लेबे, बस ठीक है। ठीक बा, बिहान का हो, आजे चलो नाप दी हम और रास्ता तहार। आज ना चलती, खाना पीना खाब, सुबह से हमका मरे नान भैया, हम जहाँ थे सुबह से जुटा ही, जतुन कुल्ला ना करे। फाइनल हो गया तो चलो अपने अपने घरे चलो। चला।